कहानी का चीज के बवाल करिए ना। प्रधान भैया, जय राम जी। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। और प्रधान? ठीक है, बढ़िया है भैया। और बढ़िया है? हाँ, ठीक है। आपन सुनाओ, का हाल चाल है? बढ़िया है हमरो। अरे, गौवा खलिया चलिए बताओ। गौवा ठीक है, बस यहाँ जा रहे हैं, ब्लॉक का जा रहे हैं भैया। अच्छा, अच्छा। जानत हो, प्रधानी वरधानी जीते के बाद बड़ा बवाल हो जाता है। हाँ, दुनिया के बवाल। एक तो हमरे मौजा के अतना खतरनाक है, नरदहा करती, मेढ़ी करती, अगुवारा करती, पिछुआरा करती, सब पंचायत लेके प्रधान हियाँ पहुँचत है। अब जब पुरनकू प्रधान है, उनके लेके कोई नहीं जा रहा। और प्रधान बढ़िया है? हाँ, बढ़िया है। अब यह कहते भैया कि हम तो जीत गए प्रधानी और हमारी हम करिकान है पंचायते निपटावत, अपन काम कहीं नहीं मिलता है। हाँ, हाँ। भाई, हमरे चार परिवार में कौन मेर चली? अब ये हम कोई यहाँ पंचायत बुलाओ, कोई बाहर, का करी? चलो तब आओ, बाहर चली तो बलकवा करिया। हाँ, चलो। हाँ, ठीक है, आओ। ठीक। बाहर के मेरे मोहरो कहे गए। मोहरो करे गई। मेरे मोहरो कहे गए बाहर के। अरे, दूर दूर से करो, दूर दूर से, दूर दूर से। चमचमाओ ना ही। चमचमाए ना ही। चमचमा तोरे घर में रुए हैं। तोरे नैहर वाली, ससुररिया वाली, अभी जब नहीं है, तोला, पड़ोसिन, जे हो तोरे, ते चमचमाए। बहुत बढ़िया। जनबा? हाँ। ना, ना, ई तहरे घर का कम पड़े ही। यार ही। हाँ, हाँ। भैया, कुछ नहीं। प्रधान का बुलाओ, प्रधान का बुलाओ, बांध के तब छोड़ो। देखो, बुलाओ, प्रधान। इधर, इधर, गनवारा कर, गनवारा कर, गनवारा उठवा के छोड़ो। आउट हुआ है। नहीं, वो कहाँ, चुप कहाँ कहियो झोटवा पकड़ लो, चल। ए, हाँ। दबाए के छोड़ो। ए, जान ले। दबाए के छोड़ो, नैहर सासुर, नैहर सासुर, नैहर सासुर। हम नहीं सासुर, दबाए नहीं। ए, सुना तो हो? हाँ। आज ये अलगाई लियो, अपना, अपना इसी सुनो, सुनो। बाउंड्री कर दो। भैया, ये इतना बवाल है, प्रधानी वरधानी जी। अरे प्रधान। हाँ भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। और? ठीक है, बढ़िया है। अच्छा, कहाँ ई? बहुत परेशान हन बाबू। हाँ। का भा बतइबो का? अरे ई ना कहो का भा दादा, हाँ। हमरे घरा ई जैसे 3-4 बजी। हाँ। जैसे 3-4 बजी। सुबेरवा? सुबेरवा 3-4 बजी। हाँ। पछलहरवा मने। हाँ, हाँ। तैसे हमरे घर मेहर हुए। अच्छा। हाँ। चर, चर, जैसे लावा फूटत। मने का करत है? झगड़ा वगैरह करत है? झगड़ा, ये तना झगड़ा की काहे करेंगे? हाँ। तो भैया कचाई गन, हे भोलेनाथ, तब तू हे प्रभुनाथ। अपने घर के मैटर तोरे घर के हो, तू नहीं निपटा पावत हो। अरे वहू जौन बगलिया है, हाँ। पटीदरवा में, हाँ, हाँ। ऊ महा वाकई मेहरारू महा छछुंदर। उहो फोन किया रहा, कहा रहा प्रधान आए थे भैया, कोई मैटर। प्रधान भैया जय राम। भैया जय राम, जय। इन्हें तो नहीं कहते, इन्हें। हाँ, हाँ, इन्हें। अरे, महिलावा आवा है सबसे पहले। अरे यार, ये सब ना बेकार अरे, वाला है। मेहरारू के पास बहुत चलत है। पहले हमारी बात सुनो। देखो। झगड़ा ना करो भैया, जान पाओ। अरे प्रधान भैया, भैया फैसला हमार कइ दियो, तब फिर चाहे हम निपटाई दिया, हाँ। लेकिन तोहरे दोनों का हमार कहा माने पड़ी, हाँ। और हमार ये कहा है कि झगड़ा लड़ाई करे कौनो फायदा नहीं है। हाँ। तोहरे दो जने पास पड़ोस हो, मान लो तोहरे घर पर आग लग गा, ना इनके घर पर आग लग गा, हाँ। कौनो हर जफर पड़ गा, तो हम ना दौड़ के आई, तू ही पड़ोसी, पड़ोसी घर वाले काम आइबो। हाँ, आइबे, तो झगड़ा ना करो, लेकिन अब चलो तोहरे लोग के जिद है कि घरे चली, हाँ। तो चलो घर आ भाई, सुन ले का बात है, हाँ। तोहरे लोग के निपटाए पानी वानी पी लो, चलो। हाँ, चलो, फैसला कर दियो, ओकरे बाद में ठीक, ठीक है, चलो, चलो खड़िया भैया, कैसे किया खड़िया दे तो, खड़िया का, कहाँ जात रहे ब्लॉक पे यहाँ बवाल कर दियो तुम लोग, और का बताइए। बैठो, बहुत परेशान है बाबू, बैठो, बैठो, घबराई दे छोटकी। अरे भैया, बैठो, पानी वानी पी। अरे पानी का हो, तोहरे लोग के मामला में बवाल करवाए हो का? चाय नहीं, छोटकी कन्या, भैया, का करी, बहुत कचाई है। वाह यार। यही घर से हम कचाई है। करा दियो, ओकरे बाद पानी वानी लाई। पानी का बुलाओ, का मैटर है, तुम लोग के घर का आपस में? घबराई। महाराज। वो लड़की। मेहरारू झगड़ा। मेहरारू झगड़ा प्रधान निपटाओ यार। प्रधान भैया, का हाल? ठीक है, ठीक है। और हो बड़का? सब बढ़िया है बाबू, आपन बताओ। अरे ठीक है, का तोहरे लोग रोजे रोज लड़ा करती हो? अरे हम कुछ ना, वहाँ हमार जौन सावत ही जे ई, अरे वो बहुत बोलत है हमार नंदिया ई। गोरा उन्हें गोरा, छोटका गोरा, छोटका गोरा। प्रधान भैया। ये भाई, जाओ तो बैठो। या प्रधान आई गया है, अब जवन हुआ है, तवन बताई दे। वो रोज ना। का हो छोटका, का हाल है? ठीक है प्रधान भैया। अरे का हम सुनी तो रोजे रोज तो लोग झगड़ा करबो हो? का कुछ नहीं होत रहा ना। हाँ। हाँ, ई नहीं लाइन हमरे मोहरा पे यहाँ कूड़ा फेंक गई। उसियार? हाँ, का करिए बताओ, उसियार हमरे मोहरा पे फेंक गई तब। अरे तो हम कहते हैं आंधी बयार आए बड़का ना आए उसियार आवत है, काहे कि मोहरा पे आ जाती भाई? देखो, देखो प्रधान बाबू, हमार नंदिया सुबरावा है, झाड़ू वाड़ू लगाए गए, हाँ, हाँ। ओके बढ़िया सफाई गए। हाँ। अब जब आए तब इनके लड़के वाले जितना रहे सब कूड़ा करकट अपनौ आई नहीं से बहाई दिए। अच्छा, लड़का खड़ा हुआ भाई। हाँ। देखत हो? का बा, आखिर का मैटर, तो लोग का बताओ, का चाहत हो? ये का कहती, सफाई बात है, सुन लो। का कहती? कहा थी कि मने ई बताओ, सवेरे 10 बजे, 8 बजे सोए के उठत ही, हाँ। हैं? हाँ। और सफावत नाहीं है ऐसी, हमरे उठत ही बड़े पचलार वही सफाई देत ही। जब हमरे मेहररुआ उठ के चली आवत ही ना, तब बाहर डर चले जाते, तब तोहरे सब लड़ाई। जैसे 4 बजे प्रधान भैया, हाँ। हमरे घर अतना कहूँ दुनिया में घर ही नहीं है। हाँ। जैसे 4 बजा, हाँ। तैसे जैसे पट, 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 चर, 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 चर। अच्छा। हाँ, अय्या। तो ई खटिया तूरा। मने झगड़ा करे लगा थी पछिलार में। हाँ, भूजा जैसे काहे झगड़ा करते हैं? चरचरा। प्रधान, तुम तो जानते हो। हाँ। का बताई कि का हम अतना तो बोली जानते हो भाई, कि हम अब उनका देखो। बड़का, ई बताओ कि मने अब यहाँ उनका देखो। हाँ? अरे प्रधान भैया, हमरे नंदिया तनको गलती नाहीं रहा। हाँ। कुल गलती वही रहा, हरमिनिया के बात ये एक का भतार काटी बोले ना, चुप, बताए दी थे। देखा था, देखा था, प्रधान भैया, देखो, देखो, हमको जमा कुछ कहे ना। प्रधान भैया है। ये एक बात सुनो, ये मेहरारू तोहरे दोनों जन के, हमें लागत है तोहरे दोनों जन के मेहरारू तोहरे लोग के बस में नाहीं है, हाथे निकल चुकी है, जान पाए। और ये प्रधान का बेकार में रोज तीसरे दिन ना बुलाओ, प्रधान नरदहा करती आवे, अगवारा पिछवाड़ा करती आवे, जो कोनो बात होए, अब मेहरारू में झगड़ा प्रधान का बुलाए का करे यार, हम का बताइए। नहीं प्रधान भैया, ये नहीं मानत है काहे, नहीं तो हो ही जात रहा, कहे ना, लेकिन ये मानते हैं। सुनो बड़का सुनो, जब तक हम हैं, तू परेशान ना हो। जान पर, हाँ, हमरे ऊपर पूरा भरोसा, हम तोहरे पक्ष में फैसला करब। ठीक। छोटका। प्रधानी बताओ, हाँ। तू कहाँ आए भाई? बिहुरी पाए हो का? नहीं, पहले मैं बतिया सुनो। ए! हम जब तक हैं छोटका, तू परेशान ना हो। फैसला तोहरे पक्ष में होई, एका जाने। और झगड़ा लड़ाई ना करो। हाँ, प्रधान, हमारे पक्ष में तू फैसला की हो। पहले ठीक है। इसको गलत करो। भैया, हाँ। तोहरे लोग बैठा हो, हाँ। अबहीं खूंटा यशस, ए मेहररुअन के डांट नहीं पावत हो। पहले ई बताओ। यहाँ से कहीं तो डांट दे अपने कहीं, हाँ, हमार तो जैसे वो भोली भाली सीधी साधी। मेहरा मर्द से नहीं हम काव कह दी ना भाई, हमरे घर का मेहरारू, हाँ। नहीं भाई का उनका लोहरा पे नून मिर्चा करना पीस दियत, तो कहीं जाओ पूछ लियो, 22 पुरवा में है, पूछ लियो कि प्रधान हो यहाँ कब झगड़ा हुआ था? नहीं हुआ। अब नहीं सुना। हट, बिलाई ना गयो, मर्द रह गयो यार। जा, लानत है तोरे जिंदगी पर। मेहरारू नहीं बस मा कह पाओ तो, तू नहीं कह पाओ तो उनका बस मा है। अरे हमरे बस मा ही हो, बस मा। जौन हम कही थे, तौन करा। सुनो, हमार बात सुनो। छोटका, हमार बात सुनो बेटा। बड़का, हाँ, प्रधान बाबू। तोहरे लोग चिंता ना करो, अंधेर हो जाए, कौनो काम लागे, हमें बुलाओ, प्रधान तुरंत हाजिर हो जाए। लेकिन एक बात का सुन लो कि आपस में गांव भाई, पटीदार में, आस पड़ोस में तोहरे लोग हो, झगड़ा लड़ाई क्या कौनो रस नाई है। कहो भैया, हाँ, हाँ। है कौनो रस? नाई। हाँ? कौनो रस नाई है। देखो, अगर तोहरे घर में आग लग जाई, नहीं अब तोहरे घर में रात बिरात कुछ हो जाए, तो तू इनके काम में आइबो, ये तोहरे काम में आई हैं। हम तो दौड़ के आई ना, ये तो भैया दौड़ के आई हैं ना दूसरे गांव से, हैं? ये तो कामे ना आई है, वो तो आई है। झगड़ा ना करो, होशियार खरती, होशियारे खरती। देखो, देखो तो प्रधान सुनो हमार बात, पानी ढरकाए के झगड़ा न करो, जान पायो। अगर मिलजुल के रहबो तो फायदे फायदा है, और अगर न कहा मनबो हमार, ई आवत है। करो झोंटा नचौवल हमें कहा है। सुनो, ई तो ना ये आवत ये से तो ना चली। भैया देखो, नंद भौजाई के झगड़ा हम ना निपटाए पाए, पास पड़ोस के झगड़ा ये मेर हम पूरा करके कति नरदहा कति पंचायत ना करी। ना प्रधान भैया, कुल मिला फैसला कह दो कि उनके द्वारा वह अपन समाधान। प्रधान, प्रधान कह के जब प्रधान के कहवे नहीं मान तो कोई तो का करी? वही रे भाई, कौन में? वह मुस्की मारत मेहरो, वह मुस्की मारत। कौन में? वह देखो मेहरो, देखो। अरे, ये कुल ना कहो। अरे, प्रधान बाबू, ना जानत हो। अच्छा, चुप रह, चुप रह। मेहरो का हमरे कहीं सीन है कुछ? समाज में नहीं। हैं? तब ही तौल लियो कौन? अरे, छोटकी, छोटका तो चिंता ना करो, तनी बात। कौनो बात नहीं, पहले हमार बात सुनो। अब एक बात है प्रधान जी, इन्हें समझाए दो। ये मेहर, देखो, काव कहा तो गरिया है ना, गरियावा मारा ना। पहले अपने ना समझावत है, फोन करत ही लगे बान बाकी तब फोन कुछ है। अरे अच्छा, तो ये सब गाड़ा उखाड़ा नहीं करा जाते। अब होइगा जो होइगा। लागे ना। सुनो, हमार कहा तो लोग मान जाओ, हाथ जोड़ी हम प्रधान होई, तोरे लोग के हाथ जोड़ी थे, सही से करो, और नहीं तब एका जानो थाना पुलिस करबो, दोनों जने मारा जाबो, बंद हो जाबो, तब हमें ना बताओ। प्रधान अब जात हो। जाब ना तुमने, हम वहाँ ब्लॉक पर जा रहे हैं, बैठा रही, ये लोग जबरदस्ती पकड़ के चलाए। ठीक है छोटका, जाए चलो। घर में चल। घर खा के, चलो। खाना पानी हम खाए हैं। चला, चला। नहीं खाना। खाना, अरे चलो। प्रधान भैया, प्रधान। अरे अब अइबे कहियो छोटका, बड़का कहियो, कहियो है। चलते पानी धानी पी लेते हो। जा, तो चले घरे, अब कहियो अइबे तब जवन मना होई तवन खवाई लियो, हमें कोठरिया में ना ले जाओ, नहीं तो जानतो समाज होए 22 पूरा कहिए का करे ओकरे घर में घुसरा। चलो, चलो, जा घर में। नहीं, कौनो बात नहीं। जा बड़का घर में जा। ठीक है, चलो भैया। तू वही में ना आयो। जा बड़का घर में जा। जाने अब झगड़ा ना करो। झगड़ा ना कियो दोनों जनी, समझो, नालायकी ना करो। और अगर वो करो तो तोहरे लोग का जान लो कि हम तो ना, आगे प्रधान बाबू, हमरे लग से कुछ ना होई। झगड़ा ना, छोटका, झगड़ा ना कियो बच्चा हमारा। अरे, समझा दियो भैया, तुहू अपने अरे यार, तुहू तू तू मैं मैं, दोनों जने मर्द होई के मिलजुल के रहो यार, का मेहरारून घर लड़ते हो? चलो, चलो बताइए, चलो बाबू।